अरे मोरी माई, हाय गरीबी, आय हाय गरीबी। छेदी काका। बतावा भइया सुखे। छेदी काका, अपने सबके लगे इतनी गरीबी आइ जाए, कबो सोचे नाहीं रहेन है कि चड्ढी क नारा ना आटे, नारा के जगह पैरा लपेट के काम चलावे के परे। कुछ कहा ना सुखे बेटवा, कुछ कहा ना। अब तो हमार वह एक गाना गावे के मन कहत बाय कि दिन भर कमाई तन मन रोटी जुहाई, सजनिया हो हम केतना कमाई, सजनिया हो हम केतना कमाई। छेदी काका। मोरे बनवारी भइया। कमात कमात मरि जाई, तबो न खाए के पाई, मोटकी के राज बा आई, सजनिया हो हम केतना कमाई, सजनिया हो हम केतना कमाई। सोचि सोचि हमरे रोवाई लागत बनवारी भइया। ना रोवा सुखे भइया, ना रोवा। रोए रोए जौन देहिया बची बाय, ओका गलावा ना। हौसला रखा, हौसला रखा। कहियो अपने सबके दिन बदल जाए, जौन गरीबी बाय चली जाए, अमीरी अपने सबके लगे आइ जाए। वह एक समय रही बनवारी भइया कि अपने सबके जेबिया रुपया से भरी रहत रही, चाहे असली चाहे नकली, लेकिन अपने सबके जेब रुपया से कबो खाली ना रहत रही। देसी मुर्गा परदेसी दारू साथों साथ चलत रहा, खाए खाए ढकरा जात रहा, लेकिन आज उ दिन आइगा बा बनवारी भइया कि परदेसी दारू के कहा है, कच्ची दारू गिलास धोए के पिए के पड़त बा। काव कीने जाए बे सुखुआ, जब तक कमाई न शुरू होए, तब तक अपने सबके गाड़ी ऐसे चले। कबो कच्ची दारू के गिलास धोए के पिए के परे, तो कबो मुर्गा के दुकान पे जाए के दोनका चाट के काम चलावे के परे। अपने सबके लिए कुल आमदनी खतम होइ गए बा, और कमाई कौनो जरिया देखात नाहीं ना, और कंगाली चारों तरफ से घेरे बा। बनवारी भइया। का हुआ छेदी काका? हमें यह नवरातम मा कमाई के एक ठी बहुत बढ़िया जरिया समझ मा आवत बाय। उ कौन जरिया छेदी काका? जरिया यह बा बनवारी भइया कि देखता नवरातम के समय चलते बाय। ओका तो देखते है छेदी काका। हाँ तो बस चला उठावा जाए बोरिया, यही नवरातम मा गाँव गाँव घरे घरे चल के वसूली कीन जाए। वसूली कीन जाए छेदी काका? और का बनवारी भइया, वसूली करे में बहुत फायदा बाय। चला नवरातम के फायदा उठाए लीन जाए। और माता जी के भंडारा बाय, माता जी के भंडारा बाय, बताए बताए दु चार गाँव मा घर घर चल के धनिया, नून, मिर्चा, 4 किलो आटा, 4 किलो गेहूँ, 4 किलो चावल, 4 किलो आलू, 2 किलो तेल, एक ढोका नून, सब वसूल लीन जाए। और पूरा गोदाम आपन फुल कइ लीन जाए। और साल भर ओका बेच बेच बैठ के कुटुर कुटुर खावा जाए और रोज मुर्गा दारू पार्टी कीन जाए। छेदी काका, ई तो कमाई के बहुत बढ़िया जुगाड़ बाय। पैसा एक ना लागे, बाजा अंग्रेजी बाजे। लेकिन ई बतावा कैसे वसूला जाए? भेष बदल के बनवारी भइया, भेष बदल के। हमहू तू भेष बदल लीन जाए, हम मगरू बन जाब, तू झगरू बन जाया। और गाँव गाँव घर घर चल के रिरिया रिरिया काकी बहिनी कह के वसूला जाए और सुखुआ क सारे के राशन ढोकता ड्यूटी लगाए दीन जाए। ठीक है छेदी काका, चला आजे से ई काम शुरू कर दीन जाए। काकी, माई, चाची, बहिनी, बुआ, बिटिया, जे केहू आ बहिरे आवा, माता जी के भंडारा मा हाथ बटावा। हाथ बटावा भइया, हाथ बटावा, माता जी के भंडारा मा हाथ बटावा, सगरो पुनिया के लय पावा, माता जी के भंडारा मा हाथ बटावा, घरा से निकर के जल्दी बहरवा आवा, माता जी के भंडारा मा हाथ बटावा। माता जी के सगरो दुआ के लय पावा, घरा से निकर के जल्दी बहरवा आवा, माता जी के भंडारा मा हाथ बटावा, हाथ बटावा भइया, हाथ बटावा। बनवारी भइया, ये घर के एक्को मनइवा सारे काहे ना बहरवा निकरत है? ये घर में एक्को मिला है ना का? छेदी काका, हमको ऐसे लागत बा, ये घर के सारे एक्को मनई चूं से पूं नाय करत है। अब पता न सारे कौने टहली में भिड़ान है। बनवारी भइया, हमें लागत बा अपने सब गलत जगह ही आई गवा गबाय। ये घर में केउ रहबे नाय करत। देखता घरा कैसे गिरा परा बाय। नहीं छेदी काका, यस कौनो बात ही नाय ना। घर भले गिरा परा बाय, लेकिन हमार अनुमान कहत बा ये घरे मनई रहत है। हमें मनई थोर थोर सुगंध आवत बाय। वह देखा छेदी काका, कौनो पादी सार परपराई के। बनवारी भइया, लागत बा सारे घर लेटरिन में बैठा है का? नवराता में खूब सेब संतरा खाए खाए और खूब परपराए के पादत है। मारे यहाँ सारे माहौल गरम कइ देहे हैं। छेदी काका, केहू पाद ना सूंघा, यहाँ पाद सूंघे ना आया हा। गावे के शुरू कइ दिया, अब्बे सारे गौनई सुनिहे त निकर के अइहैं। माता जी के भंडारा मा हाथ बटावा, जवन कुछ खात हुआ हमहू का खवावा। गरीब मनई के पेट भरा, खूब दुआ पावा। माता जी के भंडारा मा हाथ बटावा। जे के हुआ भइया जल्दी घरा से निकर के बहरवा आवा। जय माता दी भइया, जय माता दी। जय माता दी। तोहरे सब के हुआ हो? भइया हम मगरू होई। अब भइया हम झगरू होई। मगरू और झगरू, तोहरे सब हियाँ काव करे आया हो? भइया, ठुनठुनी बीर बाबा पे माता जी के बहुत भव्य भंडारा बाय। हमरे सब एक वसूली करे बहिरियान हई। आपके घरे जौन रूखा सूखा हुए, ओका लाई के हमरे झोली में डारे और माता जी के दुआ पावे और माता जी के भंडारा में अपनो हाथ बटावे और घर में जे केहू बचा हुए, ओका जल्दी से बलाई के घर के बहरे ले आवे। बोले जय माता दी। ठुनठुनी बीर बाबा पे माता जी के भंडारा बाय? हाँ भइया, माता जी के बाय भंडारा, जल्दी से मालपुआ दक्षिणा दई के कई लिए किनारा, माता जी के दुआ लई लिए ढेर सारा। बोलो जय माता दी। ठुनठुनी बीर बाबा की जय। ठुनठुनी बीर बाबा का नाम तो हम पहली बार सुनत हई हो। ये स्थान कहाँ पे बाय, पहले ही बतावा। जात्या भइया, कैसे मनई हा तू? हमें लागत तू पृथ्वी पे ना रहत्या, परलोक से आया हा। अरे तोरे यही गौवा घरा के अगवा के पिछवा ठुनठुनी बीर बाबा का स्थान बाय, तुम ही जनबे नाय करत्या। हमरे घरा के गौवा के अगवा के पिछवा ठुनठुनी बीर बाबा का स्थान बाय? और का भइया, कबो मौका मिले त आवा टहर जा, बहुत बढ़िया स्थान बाय। माता जी की दुआएं लेते जा, तुमको अच्छा घर परिवार मिले। माता जी कृपा करे तुम पे, तुम्हारा बढ़िया से भला हो। जय माता दी। अब भइया देर ना करा, खड़ा होइके हमें सबका टुकुर टुकुर लखा ना, जौन कुछ लाइ दिए एक बार जल्दी दिया, हमरे सब आगे बढ़ी, हमरे सबका औरो घर देखे के बाय। के आए हो, के आए, के का आए, मार देर होत बाय। माता जी, जय माता दी। जय माता दी भइया, जय माता दी। तोहरे सब के हुआ भइया? थपड़ा अस मुँह लेहे, 50 दाँत लेहे, मुलनही मुलनही आँख लेहे, हाथे में कटोरा लेहे, हमरे मोहारे बैठा हा। माता जी, हम होई झगरू। माता जी, हम होई मगरू। हमरे सब माता जी के बहुत बड़ा भव्य भंडारा करत हई। वही त वसूली करे बहरियान हई माता जी। हाँ, आपके लगे जौन कुछ रूखा सूखा हुआ जल्दी लाइके दिए। हमरे सबका बहुत देर होती बाय। अरे भिखमंगा भइया, हमहू माता जी के बहुत भव्य भंडारा करइया हई, हमहू वसूली करे बहरियान वाली हई। आपके लगे जौन कुछ रूखा सूखा हुआ हमें जल्दी दे दिए। ई तो बड़ी चपरही बुढ़िया बाय। पचहा पचहा दाँत लइके आए हम माता जी के नाम पे वसूली करे, हमरे सबका चूतिया बनावे। भइया, हमरे मूड़े के बार झरि गा दुनियादारी देखत देखत, हम चूतिया बने वाली नाय हई। माता जी, पचहा पचहा कइके हमरे सबका बार बार चिढ़ावे ना। ई माता जी के बद्दुआ आय, जौन हमरे सबके मुँह पचहा जैसे होई ग बाय। अगर आप हमरे सबका दक्षिणा न दिहे, माता जी के भंडार में हाथ न बटइहे, तो आपक मुँह पचहा जैसे होई जाए। हमन कहे देख लिहे। यस बात बा भैया। और का माता जी, देर न करें आप, जौन कुछ दिएक बाय लाके जल्दी दिए, नाहीं तो माता जी के नजर आपके ऊपर बाय। आपके मुँह पे तुरंत पचहा हुए वाला बाय। अरे बपई रे, एतना सुंदर मुंदर चेहरा हमार, अगर हमार मुँह पचहा होइ जाए तो केतनी बेकार लागब हम। हम इनके सबका तुरंत लाके दान दक्षिणा दियत हई। माता जी, हम पे कृपा बनाए रखा। छेदी काका, बड़ा बढ़िया मंतर फूंक्या, तुरंते काम होइगा। बनवारी भैया, हम मंतर फूंके में बहुत तेज हई। हमहीं तो हमार कला ऐसे देखा करा। लिया भैया, एक बोरी चावल, एक बोरी गेहूं माता जी के भंडारा में हमरे तरफ से खर्च कइ दिया। यक्के घरे एतना माल मिलिगा, अमहे तो पूरा गौंवा परे बाय।